चिपकल रहे बदन से। किन दिए राजा जी कुरुत काला रंग के, किन दिए सैया जी कुरुत काला रंग के। मोरवा बोलिया बोले अब का करी, मोरवा बोलिया बोले अब का करी, मोरवा बोलिया बोले अब का करी। जब मैं भइली 5 बरस के, जब मैं भइली 5 बरस के, बाबा कइले बियहवा अब का करी, बाबा कइले बियहवा अब का करी, बाबा कइले बियहवा अब का करी। जब मैं भइली 8 बरस के, जब मैं भइली 8 बरस के, पिया मांगे गवनवा अब का करी, पिया मांगे गवनवा अब का करी, पिया मांगे गवनवा अब का करी। मोरवा बोलिया बोले अब का करी, मोरवा बोलिया बोले अब का करी, मोरवा बोलिया बोले अब का करी। जब मैं भइली 12 बरस के, जब मैं भइली 12 बरस के, बाबा दइले गवनवा अब का करी, बाबा दइले गवनवा अब का करी, बाबा दइले गवनवा अब का करी। मोरवा बोलिया बोले रे सजना, मोरवा बोलिया बोले रे सजना। जब मैं भइली 16 बरस के, जब मैं भइली 16 बरस के, पिया लाए सौतनिया अब का करी, पिया लावे सौतनिया अब का करी, पिया लावे सौतनिया अब का करी। मोरवा बोलिया बोले रे सजना, मोरवा बोलिया बोले रे सजना, मोरवा बोलिया बोले रे सजना। सुनो मोरी सासू देतु घने तलवरिया, सुनो मोरी सासू देतु घने तलवरिया, अपन तजत्यो परनवा रे सजना, अपन तजत्यो परनवा रे सजना। मोरवा बोलिया बोले रे सजना, मोरवा बोलिया बोले रे सजना, मोरवा बोलिया बोले रे सजना। अरे हमारे जिज्जी, बहुत गजब गाऊ गाना। जिज्जी हो राम जने, धमाल कइ दू धमाल। माने परे जिज्जी, लाखों करोड़ों में गाना गाए वाली खाली तू ही हऊ जिज्जी हो, तुम्हें सिंगर बने के रहा सिंगर। आ का करी दखनहिया, ई बनवरिया के साथे हमार बियाह होइगा, हमार जिंदगी झंड होइगा, नाहीं तो हम सिंगर तो बनले होइत हैं, नंबर 1 पर रहित हम। जब से घर में आएन तब से हम कत्थू में नाहीं रहि गएन, बर्बाद होइ गएन एकदम। का करबू बड़की जिज्जी, बियाह के बाद इहे कुल होइ जाता, जिंदगी झंड होइ जाला। हाँ, अरे हम जानत रहेन हमारी जिंदगी झंड होइ जात ना, तो हम बियाहवे ससुरी नाहीं करे होइत हैं, नाहीं तो। हाँ बड़की जिज्जी, हमहू जानत होइत ना, तो हमहू बियाह शादी नाहीं करे होइत। हाँ, एकदम कुकुरियन खानी झुझुआए के रहत है, कब खेते बारी, भैंस गोरू, खाना पीना, बर्तन, दुनिया के काम रहत है जिज्जी हो। का करबू ललका, देखना कौनो एक दुइ मनई के बात थोड़ी ना बाटे, ई तो दुनिया संसार के रिवाज बाटे। अरे हमारे जिज्जी, तरबुजवा बड़ा मीठ बाटे हो जिज्जी, रामो राम कहती, आह, मजा आइगा जिज्जी हो खाए माए। हाँ बड़की जिज्जी, बहुत ही अच्छा तरबूज ले हो दादा हो, चीख चीख खाए। तब का ललका देखना है बहिनी, मने पैसा लगा के लियत है, कौनो पैसा फ्री में आवेला? यही नाते कटवाई के, खवाई के, एक फाकी तब लेहली है। कौनो जिया खात या नउआ करे। हाँ बड़की जिज्जी, खरबूजा खियावे पेट भर गया दादा। जनते नाई ललकी देखनहिया, ई नाते वा घरा नाई जाए न लिया, वहीं आवत रहा, लई लेन, कहन भैया काट के दिया, तो उन्हें बूढ़ा टूढ़ा हमारे जान ना पावे, नाई जाने भगवान कुल बिटियावन के लड़कवे एकदम गदहरवे हैं ने, एकदम सासत कढ़ा रहथिन, अब्बे एक्को फाकी अपने सबके जीभी करे नाई जाएंगे तो हम घाटी तर। सही कहत हमारे जिज्जी, जाने भगवान उन्हें नाई जाथिन, एकदम जीव का काल कइ देथिन। हाँ, इतना इतना तो कुल गदहरवे खाइ लेथिन जौन हईन, न जानी कहिया जइहें, हैं, जीव कचाई गन हमके देखत देखत। हाँ? कहल वाला लड़का नानी लोग हियाँ अकेला बैठ के तरबूजा खरबूजा खाते हुए हैं। मने हो देखा दादा, हमार कुल बिटियवन के बटउए हैं, पूरा गदहरवन के नाई खियाई मामी होए हैं। और नानी लोग यहाँ आज चिप्पा चिप्पा खात हई हैं, चिप्पा चिप्पा ढीढ़ा भरत हई भतार काटे लोग हैं। अरे तोहरे सब पगलाए गए और कुछ नहीं है, तोहरे सबके बौरहट छाइल है बाटे। हाँ? अरे बड़की जिज्जी, बूढ़ा चिप्पे तो यहाँ आउ खाए दादा, पकड़ गयो जिज्जी हो रंगे हाथ, अब का होई? बाप रे बाप, अब का होई? अरे चुप रहता दादा, का बताई, रंगे हाथे पकड़ गए हैं दादा। मड़इया में खात होइत तो आज में नाई पकड़ गए होइत, बाप रे बाप। जाने भगवान, रंगे हाथे पकड़ाई गए, अब कवन चबौआ दी, अब रे मोरी मैया। काहे नाई बोलत हउ हो लोला लावा का नानी लोग, काहे नाई बोलत हउ? का मुँह बार बार टुकुर टुकुर देखत हउ, हैं? मुँह में जबान नाई बाटे बोले का, हैं? बूढ़ा, अइसन बात है ना कि तरबूजा वाले भैया जात रहिन ठेलवा पर, तो कहिन, "हलिया दीदी खाई लियो, तारहू सब इतना धूप में बैठी काम करते हुए ला खाई लिया।" हाँ, हाँ, लोला लाल के नानी लोग, काहे नाई, तोहरे से कोई यार रहा ना, जवन बिना पैसा के दे दिहिस फ्री में। अरे हम्मे चूतिया बनावत हउ हम्मे? अरे हम्मे चूतिया नाई बनाए पाबू। हाँ, जे बनत या का चूतिया बना, ठीक बाटे। का करी बूढ़ा, जब मान लेन खरीद के खा लेन तो तोहार का जात बाटे? यहाँ हमरे सब तो अपना पैसा खरीद के खात है, चाहे जवन खाई पी उड़ाई, तोहार का जात बाटे बूढ़ा? हो, आ तोहार बिटिया बेटवा नाती नतकु रहन तो खियाओ तू नाई, दह दह का करत है बेटा उनका कमैया, खियाओ। हाँ तब का बूढ़ा, ललका जिज्जी सही कहत है, मने का करबू दादा, पैसा बचा बचा खियाओ अपना पैसा के, मने हमरा सबके नाई खियाओ तू तो अपने बिटिया बेटा रो खियाओ जी। बूढ़ा, के तुहे रोका बाटे, हाँ? हमरा सब रोकी छेकी तब बोली, ठीक है? रह जा लोला लाल के नानी लोग, आवे दे, आवे दे, तोहरे सबके भतारू लोग के फोन तब बताई थे, तोहरे सबके मेहरारू कवन गुल खेलत हई, खेलावत हई, या रह जाओ, आज संझक महाभारत होई करियर।